का पाद पाद के गंधवाए हउ एकदम। पूरी पूरी रात ऐसे सोवे ना देथिन, जब देखो तब भों भों ढर निकाले रहथिन। ई दखिनहिया त और सताए रहत है, एकर मुँह ना बंद होत है और मोटके के पछवाड़ा ना बंद होत है। का जनी का खाए के सूती रहत हिन इन्हने। ये जियरा कहत है दोनों मिला के ठियल देई। का जनी का का खाए खाए सोई रहत है, एकर जैसे एकदम सड़ा सड़ा गंधात बा, ई हु हु किए रहत है। पचलहरा होई गए, लेकिन अबहिन सोवे के ना पाए। का बड़की जिज्जी गंधमाए है यू? का जानी काहे आज हमार पेटवा घुरघुरात है, खन में पिरात है, खन में घुरघुरात है। लागत है हमें टट्टी करे जाए के पड़ी का? अब बर्दाश्त ना होत है, लागत है उठ के हमें जाहे के पड़ी। ललकी, ए ललकी, दखिनहिया, उठा रे बहिनी, लागत है हमें जाए के पड़ी टट्टी करे। ललकी, ए ललकी, ए दखिनहिया। अरे उठो रे जल्दी, हमार पेट झर जात है। का बड़की जिज्जी, का मार एकदम करुआसन किए हो मुड़वई पे? ए बहिनी ललकी, तनी हमरे संघरिया चल तो बहरवा, लागत है हमार पेट झरी। का करी हम तुम्हें बहरे जाए के पड़ी? तो जा तू अकेले, खाक टाइम ना देखती कि जौने ला दुई कवर कमाई खाई, खाए चली जाती हूँ। अब रात के तुम्हें हम लेके चली टट्टी करावे। आ जाती हूँ जिज्जी, कौन डर, देखत ना हो पचलहरा होई गए है। ठीक है भतार काटो लुआ, तोहरन का कहियो पड़ी ना तो हमहू ना जाबे। रात बिरात हम कब्बहू बहरे ना गए है, कहीं अब्बे जरूर शैतान न भेटाई जाए, लेकिन अब का करी, जाही के पड़ी, नहीं तबे धोतिये में न होई जाए। एकदम दौड़त दौड़त हमार हालत खराब होई गए। लागत है कल कोई बिरयानिया नुकसान कर दी, सुबह बिरयानिया गरमाई के खाए लिए ना, लागत है वो हमें नुकसान कर दी। उन्ने दोनों मिलस कहन कि चल हमरे संघरा चल, लेकिन उन्ने दोनों ना सुनिन। अब जौन है हमरे घर में जाए के हिम्मत ना है, का करी, अब हम चलत है यहीं ओलर जाबे, का करी। अब लागत है ऐसे ना ठीक होई, हमें अस्पताले जाए के पड़ी, यही लागे लागत है अस्पताले जाए के पड़ी। ललकी, ए ललकी, ए दखिनही बहिनी रे, निकरा जल्दी तनन घरा में से। हमार बहुत हालत खराब है, पेटवा हमार ना ठीक है, हमें लेके चलत जा अस्पताले। का बा बड़की जिज्जी, पेटवा बहिन ना ठीक भय? अरे नाही, ना ठीक भय रे ललकी, हमें अस्पताले उठाए के लेके चलो, लागत है अब हम ना बचबे। ए ललकी जिज्जी, ले आओ नेबुआ पनिया घोर के पियाई दो, अब्बे ठीक होई जइहैं। अब लागत है बड़की जिज्जी के अस्पताल लेके जाहिन के पड़ी। नेबुआ पनिया नाय तो ए ललका जिज्जी, सीसो क पाती लाए के पीस के घोर के पियाई द्या। जाना तू हमरे नैहरा में जब भैंसन के पेटवा झरत रहे तो सीसो क पाती लाए के पीस के घोर के पियाई दिए। अरे भतार काटा, उ भैंसी के पियावे वाला हुए, मनई के पियावे वाला न हुए। अरे ए ललकी, उठाओ, लाई चल, हम्मे लाई चल अस्पताल में, हम्मे देखाए लाओ। ज्यादा देर करत जाबत हम यहीं घर ही मर जाबे। अरे नाही हमार जिज्जी, ऐसे तू काहे कहत हउ? चल रे दखिनही, उठाओ खटिवा, लइके चल जिज्जी का देखावे अस्पताले। ले चल दखिनही, जल्दी ले चल, लागत है बड़की जिज्जी के कालरा पकड़ ली। राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। अरे भतार काटो लोग, अबहिन हम जिंदा है, जिंदा राम नाम सत्य करत है हमार। हाँ?